रुको, पहले मारो, मारो सारे, मारो। अरे गाँव भरी ना, मैं बतेबे ना, कान पकड़ के 10 चक्कर उठ बैठ। तहू, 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 तहू। सथवे, सथवे। एकर कान पकड़ी, एकर पकड़ी। पकड़, दूर में उठा भाई, उठा। अब साथे तोरे ई कुल काम करबो? नहीं। चलो उठो, बैठो। ऐसे, ऐसे। तो ना, देखा जा कौन भोसड़िया वाला रोज पीछा खानत है मादर चोद, ओकर बिटिया चोदी। जइहा पान उनके मइया चोद दिए। हाँ, उनके बिटिया गुर चोद। हाँ, चलो देखा जा सारे कौनो खानत तो ना है मादर चोद। चलो, चलो। हाँ? और बढ़िया है। हाँ, तब अच्छे अच्छे चले आ, हमरे ही बैठा न पुला पे। आओ तो पुला पे, महा छोटका भइवा है न। हाँ, तब कब अइबो? तो तब तो हमरे चला वाला जाबे। अवजिया तेज करो यार, हमहू सुनी, अवजिया तेज करो, हमहू सुनी। भाई, वैसे दिमाग खराब है मर्दे, तू अवजिया तेज करे कहत हो आयो। छोटका भइवा कहत हो अवजिया तेज करो। नाही, नाही, नाही करब। हाँ, और बढ़िया है। हाँ, तब चलित हन, अब्बे आइत हन तब। ठीक है। हाँ। फिर कहिस तेज कर, नाही करब तेज हो जावा है। अरे, हमहू सुन ली, कह दियो तेज। तेज कह दी? हाँ। अरे, छोटका भइवा कहता तेज कह दे। अच्छा, कह देतन, कह दे, तू कह दे, तो कह देतन। ए, चलो, ए, कौन हुआ हो? ई सार 5 दिन से बतुआत ही, रोज पुला पावे। चलो, एका पहले देख लिया जाए ना, तब चला जाए पीछा खाने, हाँ? एका सारी और ओका जौन खानत हुई ना, हाँ। ओका तो पहले आराम से मार लीजिए, हाँ? चलो, पीछे से मार दे जा, मुड़वा इतना मारा जी ना, सारे के यहाँ। और मारे के बाद फिर अपना खोद के भाग जाओ जाए। हाँ, इतना मजा लिए क्यों? ए दोस्तों, एक काम ये करो ना, हाँ। चलो, वहीं लतिया दिया जाए। पीछे से चलो, चलो, मार के फोड़ फाड़ दे जा, भाग जा, पैसा वैसा छोड़ ले जाए, मार मार के ना। पीछे से चलो, जल्दी चलो पीछे से। चुप्पे से, चुप्पे से, चुप्पे से चल, चल, ए, अरे, चुप्पे से चल, चुप्पे से चल। आई तो लब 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 करे आराम से। आराम से। आराम से नीचे बस आ जाओ। हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा, जान। काहे माछी आ गई है, अगमा तो रुक जा, बताई थी। अगमा माछी आ गई, भिनभिनाए लागी, मार के घर से पिछुआ आई। हाँ, तो बहुत बढ़िया है। हाँ, तो अरे छोटका भैया, तो ये अपनी सारे कौन हुआ है, कहाँ गए? कौनो सारे कौनो कुत्ते हो ना, मादर चोद काट पाओ, मारा जाए। चलो फिर से, हे संजय दादा, फिर से चलो मारा जाए। तो और बढ़िया है। हाँ, तब, अच्छा, अरे बाप रे। ए संजय दादा, ए, लात रे मुड़िया मारा जा, मर जाई। मुड़िया मारा जा, अब सी? हाँ। ये का सारे हम तो कहते लड़का ऊपरा चल के लड़का हड़के आए गई हैं। हाँ, पहले देखा कौन से पतवार माल वाल से ना 4-5 दिन हो गया सारे देखे थे हम। अरे सारे कौनो ना है रे, कौन मारता है रे बहू? कौनो ना दिखाते रे बाप। ए, चलो कर मुड़वा मार के पैसा वैसा रख के संजय दादा, सुने इनकी बात। आई, कादराबाद वाले गाँव में रहा था। हाँ। और कमाए मार का भोसड़िया वाली कितना मारे जी ना, 4-5 दिन से गाँव नाम बदनाम करा। पैसा वैसा मोबाइल वोबाइल छोड़ ले जाई, कौन से बतवा। चलो, चलो, चलो। हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा, ताकत है, ताकत है, भारिया दुकान है न मरे। रुक जाओ, रुक जाओ, सार ताकत तो नहीं हुआ। चलो, सारे पैसा वैसा छोड़ ले जा, मार वार के नशा। यक मिला कहाँ गया, यक मिला? यक मिला। ऐसे आओ, ऐसे आओ, ऐसे आओ, चुप्पे, चुप्पे, चलो, कर मोड़ो, मारा जा। चुप्पे, चुप्पे। हाँ, ऐसे चलो, ऐसे। दिमाग ना खराब करो। डंडवा तोड़ ले, डंडवा। डंडवा तोड़ ले, डंडवा, डंडवा। दिमाग ना खराब करो। डंडवा तोड़ ले, चल मार तू दे, डंडवा, डंडवा तोड़, डंडवा। हाँ। डंडवा ले, चल मार दे। चल, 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 छोड़। उखड़त ना है का रे? चल, जल्दी चल, हाँ, उखड़े, उखड़े, ले, ले, ले। जल्दी चल, मार दे, मर जाए। हाँ, चलो, चुप्पे से चलो, जान ना पाओ। सारे 4-5 दिन से बहुत बतवात है। कौन से बतवात है? वह बतिया करे से तो बहुत गुस्सा यह तो हुआ है। हाँ। ए, का करत रे? का, 4-5 दिन से तो यह का करत है? रोज देख, रोज बतवा। मतलब हम चाहे जन करी, पकड़ के लेबे तो बतवा। बुला हुआ है, केकर बुला हुआ? मेरे गाँव वाले के बुला हुआ है। तोहरे गाँव वाले के तो बैठे ना दी, वो तोहरे गाँव वाले के बुला हुआ है। ओकर गेरवनिया छोड़, उसे पूछ कर, 4-5 दिन से कैसे बतवात है? तो वो रोज जाके रोज मैच देखते, रोज तोहरे आवत हो यहीं बतवा। मतलब हमार गाँव है, हमसे नहीं मतलब रही, हमरे गाँव पुल पे बैठा हो। केहू के डराव वराव ना जा, बोला ले गाँव में। बैठ। ए, तब काहे मारत हो तब रे? तू रे, ऐसे कैसे गाँव में यहाँ रह के तू हमरन के धड़ के आवत हो? और का? ए! ए, मेरे छोटका भैया कुछ कहे बहुत डंडा मारब, बहुत डंडा मारब। ऊ डंडा तो तोहरे बप्पा से शिकायत करब, तोहरे बप्पा से। मेरे बप्पा को जानते ना हो, जाओ। तोहरे बप्पा नहीं है तो जानी तो रोशन चच्चा हुआ है। हाँ। बैठा तो है सही से। हम रही पुलिया पे। एकरे बप्पा के चलो बला के लेके आओ, एकरे बप्पा के। चाहे जैसे बतुआई। फिर सार गरमात है। गरमाई का सारे रह के दिमाग ना खराब कर, तोहरे तीन जने हो तो हाँ, इन्हन के बतवा दे, इन्हन के बतवा दे, बतवा दे। हमरे चलो मैच देखे, मैच देखे चलो। हाँ। नहीं, मैचवा देखे चलो, मैचवा देखे चलो। ए, चलो, चलो। और का हाल है कल्लू भाई? बढ़िया यार, ये लगन वगन आवा करा, ठंडक माल ज्यादा मंगावा करा। हाँ, तो मंगा लियो, लगनिया में तो दबा के चलबे करी, शादी ब्याह रही। शादियो ब्याह रहे, पहले लड़कवे स्टिंग मांगत है यार। अच्छा, ये बताओ, इससे मतलब खाली बेचत हो कि सट्टो बुक करत हो शादी ब्याह में, जैसे बुकिंग पर? हाँ, बुकिंग उकिंग कुछ चलता है, चार पाँच सट्टा मिला है ना गउँवा में। हाँ, बुक उक चाहे जहाँ रहे तो ले लिया जाता है, ऐसे बात ना है। गउँवा में औरो दुकान है, वो करत है। हम कही थे बढ़िया से बढ़िया माल लाओ, बढ़िया से बढ़िया। देखा तो डीसी में भर भर के हुआ है, तो नहीं बेचे खत्ती का। टॉप पे आए के नाते। कहाँ हो, तोहरे कहाँ जात? चच्चा, नहीं जानत हो? तहार लड़कवा पता नहीं कौन रोज 4-5 दिन से देखी थे, हमरे तो मैच खेले जात रहेन। हाँ। 4-5 दिन से देखी थे ना, वो एक ठो माल के पीछे पगलान है। हाँ, हमरे बोले ना। पूछे थे ना तो ना बतावत है। माल का हुआ था वो? अरे लड़की के पीछे। अरे लड़के इतना पढ़े लिखे वाला लड़का हमार होशियार है, तोरे बदनाम खाली करत है मर्दे। पढ़े लिखे के सर सैयद में वो पढ़ा था, वहाँ कुल नियम ना है सर सैयद में। सर सैयद में पढ़े चाहे जे पढ़े, लेकिन हमरे अपने आँखी से देखे हैं। हमरे पूछे ना, तो गरमात रहा चच्चा। 1 मिनट रुको, 1 मिनट रुको। यार चच्चा, तू सर सैयद में पटावत और गउँवा में घूमतो ना है। सर सैयद में तू पढ़ावा तो कहूँ वहीं तो नहीं पटाया है बहनचोद। अरे सारे चलो देखो, ऐसन करे होई तो मुँह मोत दे हमरे दादा साबुत दियो तो, अरे साबुत। हमरे बोले ना। चलो, चलो चच्चा। और गरमा, कहता हमार छोटका भैया, हम पहले हमरे ना दिया था बतवा, तो कहता वजिया तेज करो, तनी मेरा मुँह हमरे छोटके बेटवा के रहन उगली है ऐसा। हाँ, वजिया तेज करो, हम वहू के बिलो आइस गए, नास भाई, नास भाई। चलो मर्दे, चलो जल्दी चलो, देर होई, चलो। हाँ। जल्दी चलो, नहीं तो चलो। तहार तनी घरी में बस दुनिया उजड़ देता है। हर गाँव में कौनो इज्जत ना रह जाई अब। अरे यार, कट जाई अब। सुने रहन कि सारे बियाह करवा दिया जाई, और ये हाल पे आ गया साला। बढ़िया वाला फोटो खींचो, बढ़िया वाला। ये हुआ चच्चा ना। अरे कहाँ कैसे बतवात हो, शिकायत मिला है हमें। कैसे बतवाई? ये रहा, ये रहा, ये बड़का बेटा वो होने रहा। मैं काट ले चुप्पे से। कैसे बतवात है बे? ना बतवात है। फोटो खींचत रहे। ला देख, मोबाइल चेक करी ला। हिस्ट्री चेक करो तो कर लो। मोबाइल चेक कर दे। अगर बतवात हो इनके बिटिया चोदो के इतना आज मार देब, हम घर से निकाल देब। तब का करा जा, का चेक करा जा? सर सैयद में पढ़ाई थे, 500 रुपया फीस। फीस महीना के लिए। चेक, चेक करो, चेक करो, नंबर चेक करो, देखो, फोटो खींचे के नंबर। मोबाइलिया छुए कौन जरूरी? अरे अपने सदवा छोटको बर्बाद करी मर्दे। हमें मिस कॉल के होगा, ई माई जान। ई के हो रे? माई जान के हो, केकर नाम लिखा? देखिए तो चच्चा। देखिए तो चच्चा। ई दोस्तवा के माई जान रहत है कि माई फ्रेंड रहत है? और दूसर के लिखे बेबी, तू पहले या का सारे थुक्का आज हम चटाइब। ऐसे नंबर आ गलत है, देखो सही होएगा। सार उड़ाई ओ उड़ाई दीस बांच। ज्यादा होशियार है ना, ज्यादा बना। पहले यही धो। हाँ। अरे वो का काम करबो? नंबर गलत रहा बाबू। नंबर गलत। ये तो चला हुआ, किधर से वाक कदा वाला तो सब हुआ। कौन कदर? मार चाचा, पहले तू मार, मार, मारो। गाँव नाम डुबावत है। वो वाला दसवा रहा। हाँ, वो दसवा। रुको, पहले आठ। ये हुआ चच्चा। मार, मारो सारे, मारो। मारो। अरे गाँव भर नाम डुबा दी मर्दे सामी। नहीं, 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 झूठे कहा दे। पूरा दुनिया मिलके गाँव भर कदरा बदली दसवा बतवात रहे, केहू ना बतवात रहे। वही माई जान में लेकर, ए ना, अरे, अरे। इतना भाई भाई में प्यार होइ गया है, ये अभी 10 साल का है। केहू से ना बतवात रहे, केहू से ना बतवात रहे। अरे तो ये भाभी का खातिर ललचाने, भाभी। हाँ। भाभी का इतना बड़ा भाभी है। या इज्जत फोटो खींचत रहे, बढ़िया फोटो यहाँ आवत है। चार लड़का अब तोरे साथ में जात है तो का करत हो, का देखत रही हो? अरे, अरे, सार, हमरा भी नहीं मैच खेले जात रहे तो ही भेटाई गवा ना। हाँ, दुअस रहा बतुआत रहे, इन्ने सारे झुट्टे कह देना, मरतो रहे। अरे बा, अरे बा, हाँ। अरे बेटिया, तो दुअस रहा। दुअस रहा। मार कल्लू, का? ए, दे मार, ओ, मार, कुल मिला मार। लिमिट से बाहर है गए। अब बता, अब फिर बतइबे, फिर बतइबे। दसवा बतुआत रहे। सुनो, थुक्का चटाई लियो, मारो वारो ना। पहले बता, फिर बतइबे? ना बतइबे ना? कान पकड़ के 10 चक्कर उठ बैठ। चल, उठ बैठ। तहूँ, तहूँ, तहूँ। तहूँ। सथवे, सथवे। एकर कान पकड़ी, एकर पकड़ी। पकड़, दूर में उठा भाई, उठा। अब साथे तोरे ई कुल काम करबो? नहीं। चलो उठो भाई। ऐसे, ऐसे रही तो मलो छूट जाई और ऐसे अरे, मेरे वाला मत बतवा करी। पहले उठ भाई, 10 चक्कर उठ भाई, फिर से 10 चक्कर उठ भाई। बर्बाद है। होई गवा। गिनी ता है हम, एक भय है अबहिन। भाई, दो ही भय है। जीरो से। या। मलवा छूट गया यार। दो। अब कह रही फुटिया दे दियो, फुटिया खींच के जावा जात रहा, लेकिन से तुरंत। हाँ यार। पाँच। अब मलवा छूट गई, अब का करे भाई? अरे बाप, बहुत तेज। सात। तू देखा बहुत तेज। भाई दे गए, हाँ। सार बनत रहा मास्टर अपने आप को। हाँ। कि एक ठो लड़की पटा लिया ना, तो बनत रहा अपने आप के हिटलर। सारे देखो, छुक्के चोकर बप्पा कहीं ना चटावे थे, तो हमरे कहीं ना चटावा जाए, नहीं तो सारे कहीं, हाँ, थुक्के चटाओ पर का बहुत मजा, जब उठाइन बैठाइन तो सारी बहुत मजा आवत रहा। हम अपने भैया को बतवावत रहा। और सार बहुत हरामी है, गाँव में ना, तने घर में बेइज्जतिया उनके लौड़े लग जात, हाँ। चलो, जाए दो, चलो, हमरे पीछा देखा। हाँ, चलो, पीछा देखा जा, सार कोनो खानत तो ना है, हैं? हाँ यार। हाँ, खानी तो हमरो और हम खान के भाग जाए, सारे रोज के जाई मैच खेले। फिर से बजाई। हाँ, गाँव में दूसर पिच बना के खेला जाए। हाँ, हाँ। गोहुआ तो कटी गया है। गोहुआ तो कटी गया है। हाँ। अब पार्टी। हेलो भाई, लाइक और सब्सक्राइब बढ़ाइए हम लोगों को। गरीब लोग हैं हम लोग, गरीब घर से हैं, हमारा भी चैनल फेमस हो। हम लोग आए हैं, बहुत अच्छा वीडियो अबकी निकालेंगे अगले सीजन वाले में, इससे भी बढ़िया सीजन में निकलेगा वीडियो। आप खाली लाइक और सब्सक्राइब बढ़ाते रहिए, उसके बाद देखा जाएगा क्या होगा। चैनल को आगे बढ़ाइए और सब्सक्राइब कीजिए। और लाइक लाइक करो, सब्सक्राइब करो। और अरे रेहान भाई कुछ बोलना चाहते हैं उससे। लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो। हमारे रेहान भाई छोटे हैं मगर बहुत मेहनत कर रहे हैं वीडियो के लिए। भाई, इससे बेहतर कॉमेडी अच्छा अच्छा है। आप नीचे इधर देखिए, इस पे मारिए टिक और कॉमेडी देखिए हमारा अच्छा। लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट करो। कमेंट करो भाई संजू को। शेयर करो, बेल आइकन दबाना ना भूलो। चलो भैया, धन्यवाद। हाँ, ये वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है, किसी जाति धर्म के विरुद्ध नहीं।